का चुनौती? यहाँ तो मनई नहीं देखात रहे जवान बढ़िया। उस्ताद जी, अगर मनई उनई देखे के रहन तो मेला में चलते हैं, कौन सुनसान एरिया रहा है जौन है, यहाँ कौनो मनई उनई देखात है। मनई देखे आई है यहाँ? फिर का करे आवे? अरे, तुम्हें पता है का करे आई है यहाँ? तू मेला में चोरी करबू, यहाँ सुनसान एरिया में चोरी करबू? अच्छा, हम का भाई उस्ताद जी, हमका बताओ तो। पता नहीं तुम्हें जिंदगी अब जौन करत चला होता है। तोरे बाप दादा मर गए हम करत करत। का है, हम चोर है का? और का लागत हाउ? अरे उस्ताद जी, हमका पता नहीं रहा यार, हम चोर है यार। तुम्हें कुछ ना पता रहे सारे। चला ठीक। हाँ। उस्ताद जी, सब बात छोड़ा जौन है, वह देखा माल आवत है, वाह, वाह। कौन माल आवत है? वह मनई आवत है, वाह, वाह, उस्ताद जी, वाह, मनई आवत है। सही से छुप जा, छुप जा, छुप जा, छुप जा। ठीक है, छुप जा, छुप जा। अब्बे हमने ठुकवा देते हैं, अब्बे छीन लेते हैं इनके जौन मोबाइल गहना रखे हुए हैं चोरी, सब अब्बे निकाल लेते हैं। बदनिया चुनरिया चोली में, गवनवा ले जा होली में, गवनवा ले जा होली में। ए, रुक, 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 माल निकाल। साहेब, कुछ नहीं, माल वाल कुछ माल निकाल, माल। कुछ नहीं ले। चुनौती? ये चुनौती? माल निकाल, माल। चुनौती? कुछ नहीं ना। ये चुनौती? हेलो, हाँ बाबू, अरे, अरे, हम जानत ही बाबू, जानत ही कल बर्थडे है तोहार। अरे, केक वेक सब लेके अउबे, चॉकलेट और सब। अरे, कंगनवा, अरे, कंगनवा पूछा ना, भर देबे यार, चिंता नहीं, कंगनवा उंगनवा सब लेके अउबे, हम सब कुछ लेके अउबे, धोती वोती सब कुछ भर देबे तोहका यार, लेके अउबे सब। चुनौतिया? हाँ बाबू, हाँ बाबू, हम सब कुछ लेके अउबे यार, सब कुछ। हाँ उस्ताद जी। झारे ले, झारे ले। झारे ले? झारे ले। उस्ताद जी, ये तो लाली वाली कहाँ लेके आवा है? अरे सारे, मेकअप वेकअप करे में काम आवत है, तो पहले बता का करत है? झारा लेते हैं उस्ताद जी। तो हमरे झारा लेबी रे कि हरे झारा लेबी? अरे उस्ताद जी, उस्ताद जी, मिल गा, मिल गा। मोबाइल में का उस्ताद जी? मोबाइल है, एक ठो मिल गा। एक ठो मोबाइल? हाँ, एक ठो मिला। और देख, और देख, और देख, और देख। उस्ताद जी, घड़ी, घड़ी। हाँ, हाँ, हाँ। ला, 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 सब, सब ला। और देखो तो। उस्ताद जी, फिर मोबाइल मिल गया। मोबाइल? ला, ला, ला। फिर? और देखो। फिर ला। उस्ताद जी, चश्मा। चश्मा? अरे हाँ। ला, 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 सब रख ले, सब रख ले। उस्ताद जी, यार, हमार कच्छे ले ले, का हो? हाँ, हाँ, मिल गई। ले, कच्छे ले ले, ले, कच्छे ले ले। अब कुछ नहीं ना मालूम? ना है, अब कुछ नहीं ना, कच्छे ले लिया। बस, एक कच्छे है, कुछ नहीं ना। कुछ नहीं ना, देखो, भेजा, भेजा। ले, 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 उस्ताद जी। चल निकल, चल हट, चल भाग सारे, नहीं के हियाँ दोबारा देखा पाया, मर दबका छिनगा, जिस ससुर दाने के कुछ लेके नहीं चलते हो, दो तीन ठो मोबाइल ही बस। हाँ, चला, कहूँ देखी आगे, कहूँ ठीक, धंधा वंधा बढ़िया। चलता यार, तो कमाई है ये पूरा। हाँ, उस्ताद जी, मौका मिला है बहुत। यहाँ सारे को हो यार, समझ, शाम शुद्ध नहीं हमरे मेहररुआ के बर्थडे है उस्ताद जी, हाँ। कल, हाँ, बर्थडे है। हमरे मेहररुआ जात रही यार, हुआँ सड़ुआइन, हुआँ अपन हमरे सड़ुआइन में जात रही, हुआँ कहा थी, मतलब कि लड़का उड़का भाई ना होके सड़ुआइन के। हाँ, हाँ। तो वही के जाग रहन हम मनावे उनावे ना, बर्थडे वैसा निकासा रहन। उस्ताद जी, हमार मेहररुआ चूड़ी उड़ी मंगाए है, दे जा कुछ माल जौन है, ले जाबे। हाँ, बस, बस। चला, और कोनो घर देखा जाए। लो उस्ताद जी, जौन चश्मा उश्मा पाए रहे, लोग तो लगा के चला जाए, जौन है, देखा जाए। ये लगा लिया, बहुत तोरे लौंडियो पटाई है ना, देखा हुआ। चला। उस्ताद जी, कल हमरे मेहरारू के बर्थडे है ना, हाँ, चलिए। हाँ, जानत ही। कुछ माल वाल और मिल जाए, बस मजा आ जाए। हाँ, वो तो जानत ही, बहुत मलौ रखे है ना। वहाँ दरबार पर कूदा जाए, जौन है, उनके गंगाराम के शेर जौन गंगाराम है नहीं, उन्हन के घर में कूदा जाए। अरे, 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 पूछा ना, बहुत माल है इनके अंदर। चला, चला, चला। घर आ गया, चला, चला। कहाँ उस्ताद जी, कहाँ जाता है? यार, हम दरबार कूदे। अरे उस्ताद जी, दरबार कहाँ जाता है, बतउबा? अरे, सारे चोरी करे जाते हैं। ये चोरी करबा? और का? कहाँ, कहाँ उस्ताद जी, कहाँ जाता है? चोरी करे जाते हैं, ये रखाओ, और हम आए थे चोरी करके। अरे कैसे बताऊ, कैसे बताऊ उस्ताद जी, कैसे बताऊ भाई? सारे फनवा के धका करते हैं, दू दू ठो फनवा लेके। मांस बतिया खा, तो सब दिन रतिया बतला दे। अरे, अरे उस्ताद जी, जानता है के के खा रहा है, जानता है? के के? गंगाराम सेठ जौन है नहीं, अपने गौना वाले। ये तो सारे बहुत माल मिले। अरे उस्ताद जी, सुनबा यार, यहीं आई है, साट दिए ना, तो रुक जाबा, तो जान ले है। अरे सारे माल की गिफ्ट करेगा, नहीं करेगा? जा उस्ताद जी, जा। धक्का दी उस्ताद जी। धक्का दिया तो। अरे भौजी दई के आँख में काजल, आ पौआ देख पहिन के छागल, जाली रोज घूमे का। कादीपुर बजारिया, हम जानी रोज घूमे कादीपुर। गंगाराम सेठ आए हैं जौन है, हमरे उस्ताद जी घुसा हैं घरे मा यार, कैसे बताई यार। अरे हमरे उस्ताद जी कहे रहे यार फोन कइ देहा, रुक जा तो फोन मिलाई के बताई। महत्वपूर्ण सूचना, रिचार्ज न होने के कारण आपके we mobile पे आउटगोइंग, इनकमिंग डेटा और एसएमएस सर्विस बंद है। मोबाइल सेवाएं शुरू करने के लिए रिचार्ज करें। अरे यार, इनकमिंग खतम है यार, हमरे उस्ताद जी यार, फोनवा कैसे लागे? अरे यार, उस्ताद जी हमरे लागत है यार, पियला गए, सबसे साटा गए जौन है, भाग के गए जौन, आज पियला गए हैं। उनका ससुर का कहे रहे जौन है कि गंगाराम सेठ के घरे ना जा, ना जा, बहुत खराब इंसान है साला जौन है, बहुत गुस्सैल इंसान। आज इनका रियला गए हमरे उस्ताद जौन है, हम हियाँ से निकली जौन है, अपन रियला जाए जौन है। कौन है सर? कौन है रे तै? अरे, अरे, कौन है? भैया, वो तोहार बप्पा कहे रहे हैं यार, कपड़ा धोए के नहीं ना, वही आवा रहे हैं, ले जा। पर हर गाँव मेला कहाँ है? अरे, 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 तोहार बेटौना कहीं रहने? सारे बे हमार सदी में पगडंडी है का रे? अरे यार, भागा जल्दी। रुक, रुक। अरे, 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 भाग, भाग। भाग, भाग, भाग। का रे, कहिया बैठी आसिया, खड़ी आसिया आई के? बताओ नहीं का तई। का करी, का करी? रिचार्ज करावत है, रिचार्ज करावत है। 2 दिन का रिचार्ज ना, ना, मान लो रिचार्ज करे ना, रिचार्ज खतम है, का करी हम? सारे तो मलबे से रिचार्जो करे, और कुछ नहीं। चल ठीक है, चल बहन देखी कहूँ भारी देखी कहूँ और बड़ा लूटी तो का मलबा रिचार्ज का। चल। तो हम मलबा गिफ्ट दिए का है। हाँ, चला, चला। बहन करा जे, सार चला बहुत भाई। माई गंगाराम बहुत माई। तो हम तो का कहीं ने, अरे गंगाराम सेठ बहुत खराब आदमी है साला। अरे तुहूँ तो बैठी रहू, रखावत रहू, कहूँ रखाई तो ये ठैया। आए तो बतउबे, तुहूँ नहीं बताई, ससुरदान नहीं किया, या पता नहीं ज्यादा नहीं मारिस? अरे पंजरिये टूट गए हैं। चला फिर, का करी हम? अरे भौजी दई के आँख में काजल, आ पौआ देख पहिन के छागल जाली रोज घूमे। ए लौंडे यहाँ। का भैया? जत्ता माल रखे हो निकाल भन भन। अरे का चाहिए जौन है, पंपस पेन है, लाली लिपस्टिक है, क्लोजअप है, का चाहिए भैया? ये बता दे का चाहिए, बता। हमका चिप्स चाही, हाँ। पैम्पर्स चाही, हाँ। 20 वाला बिस्कुट दे दिया। अच्छा। इनके, तू का करे आई है, यहाँ चोरी करे आई है कि तू यहाँ बिस्कुट खरीदे आई है कि यहाँ सेंटर फ्रेश खरीदे आई है कि यहाँ पैम्पर्स वगैरह सब का खरीदे आई है? मलवा के बर्थडे है ना, एक टाइम कहीं ले ली। मलवा के बर्थडे है, सामान निकाल सब। निकाल, निकाल, निकाल। हाँ, निकालत है भैया, निकालत है, निकालत है। बड़ा नीचे नहीं, पंगा नहीं है। हाँ। रुका, रुका, रुका। अरे भैया, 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 रुका सारे, रुका, एकदम आंडू पांडू समझ ले यार, रुका, तुमका बताओ तो हम जामू के मनई है, बहुत खतरनाक बाटिन।